होती है। हमरे जेठ के बड़ी बड़ी मछरिया कैंची लइके काट दिया है। कैंची लइके काट दिया है, सुना मोरी अम्मा। जितने के ससुर जी के बड़ी बड़ी मोछिया बा। मुंडा ससुर है जेठ के। इनके, अच्छा, जेठ के, इनके जेठ के बड़ी बड़ी मोछ रही। मजे परिवार है तोरे किट्टू। हाँ। जेठ, सास, ससुर, तू देवर, नंद। अकेले घरे जा। सही है बेटी, सही है। ए, उधारे हरा नाई गढ़ा रहे हैं। हरो गढ़ा रहे हैं। अच्छा, हाँ, गढ़ा है। बुखार चढ़ गया है इनके। बुखार चढ़ गया है। इनके दुल्हा बहुत खतरनाक है, उधारे हरवा गढ़ा दे रहे हैं। इनके ससुरो, देवर, जेठा, मतलब इनसे सबसे मतलब दिक्कत बा। आज इनके मोछे से दिक्कत बा, जेठा। काटे लगे। ए दुल्हन। जेठनिए नाई काटत रही है बेचारी। फिर आई कहिए। तो चलिए, बाय बाय, बाय कह दे। सबके चैनल बाय कह दे, ये वायरल चलत हो तू। सबके चैनल बाय बाय, बाय कह दे। हाथ उठाए के बाय करा। ठीक से बोल।